तुहे खाती यही छाती प गोली खाइ लेते गजोधर पांड़े दिल कटना, और फाजिल काउ कर देई हम। तू एक दाईं इशारा तो किहे होतिउ, लेकिन तू बिल्कुल भरोसा करबे न किहु हमरे ऊपर। अब तो रामो राम काउ कह देई तुमसे, जब जब तोहार सुध होत है करेजा मुँह के आइ जात है, धक्क से जीव होइ जात है, सारी सारी रात हमरे उंघाई नाई लागत। मने तोहरे कैसे चैन परत होए दिल कटना, आय? बताओ हमें। काव कही पांड़े बाबू, हमरे भाईवन का तो तू जानते हो, कतिक बड़ा हिस्ट्री शीटर बाटे कुल। दादो हमरे 12-15 साल जिहल काट के आए हैं। यही नाते हम मन मा सोचन कि बिना जरूरत के गाँव मा कतल फौजदारी कराए कवन फायदा है। ऐसे हम तो जाते बाटेन, लेकिन जब कुछ टंटा होइ गए बिना जरूरत के, तब जे जे हमार नाव लेई ते गरियाइबे करी कि जय दिन रही ससुरी, तय दिन पांड़े के साथे घूमिस, और जात जवावत कतल फौजदारी कराए के चली गए। यही नाते पांड़े बाबू हमार जीव डराइ गए और काव कह देई। जा दिल कटना, तुम्हारे लोप कह देहु। अरे जब हम पहलवा कह चुका हन कि तुहे खाती यही छाती प गोली खाई त हम, तब काहे नाई समझत बाटिउ? अरे हम हथियार उठाइ लेइत हथियार और चंबल पहुँच जाइत। ज्यादा ज्यादा 10, 20, 50 बीघा बिकाइ जात और का होइ जात। हमें यह बात का ज्यादा कष्ट है कि तू हमें इतना हलुक मनई समझ लियो आय। अरे एक दाईं खाली मोर्चा लिए के पड़त, ओकरे बाद तो हमरे दुनों जिंदगी आराम से बीतत, मौज करी दुनों मिला। लेकिन अब का कही, कुछ सोचे नाई ओरात है। नौकरी वाला देख के तू फट देनी हाँ कह दिहु रहा। अब उ ससुरा शराबी जुआरी निकल गए बाय, दूसर दूसर रास्ता इख्तियार कइ लेहे बाय। तोहार तकलीफ जब जब हम देखित है ना दिल कटना, अरे भुलाए जाइत है दुनियादारी। इहै मन कहत है कि अब उठा ली दंड कमंडल लोटा डोरी और सोझे हिमालय के लग निकल जाई, लेकिन का करी, दू ठो लड़के बाटे, ओनही मुँह देख के हमें रुक जाए के पड़त है। अब करम के लेखा के टार पावत है पांड़े जी, जौन हमरे किस्मतिया में रहा तवन तो हमें भोगहिन का पड़ी। बाय दिल कटना, ई कौनी में बात बतुआए शुरू कर दिहो है तू? गजोधर पांड़े के धरती पर रहत तोहे कौनो कष्ट हो जाए, संभव है ये नहीं है। चाहे पांड़े टूक टूक उड़ जाए, उनका बधिया बिकाए जाए, लेकिन तोहे कौनो तकलीफ न हो जाए। ऐसा तू जवन किहू तवन कह डारे बाटू। अब वमहन कौनो परिवर्तन संभव है ये नहीं है। तो अब जवन कुछ कराओ, तवन अकिल लगाए के कराओ। उन्हें ससुर शराबी जुआड़ी का छोड़ो यकलंग, और तू प्रेम से अपने घरे आए के रहो। यहीं गजोधर पांड़े के सल्तनत में तोहें कौनो कष्ट नाई होई, हम पूरा ख्याल रखूंगा तुम्हारा। चाहे दो दो तीन तीन घर इकट्ठा में देखे के पड़े, लेकिन तोहें कौनो तकलीफ नाई होए दूंगा। अरे तो वो हमरे आदमियवा बहुत हरामी है पांड़े जी। ओकर जब बस चले तो हम्मे उ गटइये में बांध के टांगे रहे हरदम। जब जब नौकरी पे जात है हम्मे ताला में बंद कई के जात है। केहू मनई से बोले बतुआए के हम्मे कौनो इजाजत नाई बा। फोन तो हाथे से नाई छुइ सकित हम। बड़ी दुर्गत करत है पांड़े जी। अब देखो ये 5 साल के बाद हम आयन है। अब घड़ी देखते हुए जैसे टेम पूर होई तैसे खट दे पहुँच जाई। अपने बप्पा से भैया से हम यही नाते नाई कहित कि मार डरिहैं ओका। अब मार डरिहैं तो कुल मिलाए के हमारा इतना नुकसान होई पांड़े जी, हैं? बताओ यह अम्मा, हमरे दुख का अब कौनो ओर छोर नाई है, हमार जिंदगी ऐसे बितावे के पड़ी। फिर वह उल्टा बात कही किहू तू। अरे वो अन्हा शराबी जुआरी ससुर का पीस के पी जात तो दोबारा बिलगाई गए। तू एक काम करो, चलो कुछ 20-25 बीघा खेत तोरे नाव कइ देइत है बैनामा, और वहीं छोट मोट एक ठो बनवा देइत है घर, वहीं प्रेम से रहो। गजोधर पांड़े के छत्र छाया में तोहार प्रेम से जिंदगी बीती, एकदम टेंशन छोड़ देव आज से। तोहरे यस कंचा मेहरारू तकलीफ में रहे और गजोधर पांड़े ठाड़ होई के देखे, ई कौनो वेद में नाई लिखा है। हमरे रहत संभव है या नाई है। तोहे खातिर हम उ सब कुछ करूंगा जौन करने का जरूरत है। ठीक बा, लेकिन अब कुल जब होई तब होई। अबहीं तो 5-7 साल के बाद तू मिलियो है, चलो प्रेम से बैठी, कुछ हम आपन कही, कुछ तू आपन कहो, तेका प्रेम मोहब्बत के कुछ बातचीत हुए, ओकरे बाद तो कुल करहिन का बाय। पांड़े जी, तोहरे अंदर कौनो सुधार नाई होई, मर जाबो लेकिन आदत नाई बदली तोहार। मतलब तुहसे बात चाहे जहाँ शुरू कर दिए, तू ले जाके वहीं गिरैबो घाप पर जानी। अरे तो दिलकटना, आदत और मौत के कौनो दवाई थोड़ा होत है, उ नाई छूटी। उहा चार बो चैला पोलारा जाब तब भले छूट है। चल चली, टाइम ना खराब करो सारे, कहिया नाई तो सेवाने बात हुए, केउ आइ गए तब अलगे कहानी चालू हो जाए। चलो। पांड़े बाबा, अरे अब तब सुधर जाओ। वैसे अब यक्कै किडनी तोहरे देही में बची बाय। अब मेहररुआ तोहार तुहें बोलब चालब छोड़ देहे है, उमिरिया नाई गवाही देत है पांड़े भइया। अब एका कुल छोड़ के थोड़ा दिन भगवान मा ध्यान लगाओ, हमार तो यह कहब है, अब बाकी आगे तोहार मर्जी। नाहीं, नाहीं, पेलई काका, यका कुल ना कहो भाई। जैसा हम बहुत विचार किया हूँ, रात भर सोचा हूँ, सोया नहीं हूँ एक भी मिनट। और सोचने के बाद यह निर्णय पर पहुँचा हूँ कि अबहीं 50 साल पूर भय है, 10 साल समय हमरे पास बचा है। तो काहे नहीं 10 साल के जिंदगी थोड़े और जी लेई, ओकरे बाद जैसा 60 पहुँचब तैसा भगवान के शरण में चले जाब। हैं? ई सब अब एतना तो बचा बा, तब यका ऐसे खराब कर देहे, ठीक नाई लागी काका। अबहीं हमार गनती बुढ़ापी में नाई भय बाय। और दूसरी चीज, जैसे कौनो मेहरारू जब तकलीफ में होत है हमरे समाने, तो हमार जीव तुरंते पसीज जात है। अब यह हाल में तू ही बताओ कि भगवान के शरण में जाब तो कौन काम करी? कौनो लाभ में नाई होई, काहे से मना तो हमार हलंगिया लाग रही, भगवान के लंग तो लागी नाई। तब जैसे ठीक है, यक्का लंग ध्यान लगावा जाए। अब यका न कहो काका, बाकी चाहे जवन तू कहबो तवन कइ डारब। यह धरती पर जितना ऋषि मुनि महात्मा साधु संत भये हैं, सब यह बताए गए हैं कि मानव का शरीर मिला है तो परोपकार करो। और हमरे निगाह में केहू के भला करे से ठीक परोपकार और कौनो नाई बाय। यही से जब तक शरीर में जांगर रहेगा तनिको भर, यक्को बूंद खून बचेगा, तब तक गजोधर पांड़े भलाई में लगइहैं ओका। सब कुछ आपन भलाई के लिए न्यौछावर कर दिया है। काका, हम भलाई के लिए जन्मा हन यह धरती पर, बाकी कौनो काम के लिए हमें न कहो काका। अब यही भलाई के चक्कर में पांड़े जी तोहार किडनी चली गए, तमाम रुपया पैसा चला गए। अब यस कुछ न करो कि जवन कुछ बचा है उहव चला जाए। हमार तो भाई यह कहब है कि जवन बचा है तवन बचाए के रखो, वमहन खोड़ न होए पावे भइया। शराफत के नाव तो लेबे न किहो चिरौंजी काका, का बताई जाइत है। यह धरती पर जतना मनई हैं, वमहन खाली वही लोग शरीफ है जका आज तक मौका नाहीं मिला। जका मौका मिल गए ते शराफत भुलाइ गए हैं। यही से कुल ज्ञान न दो भाई, हमें जवन मौका मिला है ओकर फायदा उठावे दो। तोरे सब हियाँ चला जाओ, कबाब में हड्डी बने के कोशिश न किहो, जाने रहो ना, यक्का इज्जत आबरू धय उठा के राखब नाहीं अब भाई। ई शराफत वाली बंसुरिया जाए कहूँ अंते बजाओ, हमरे काने में का कुल जहर घोले के कोशिश न किहो। हाँ सारे कहिया, एक तो जंगल में आग और ऊपर से चड्ढी में नाग। चला जाओ बस यही भल मनसाहत ना ठीक न खाई अब भाई। तुहू कहाँ बुजुर्गन के मुँहे लाग बाटे पांड़े जी। चल चली हमरे सब, इन्हें सबका जवन बोलत बर्रात है तवन बर्राई दियो। हाँ, ध्यान न दियो बाहर। ई तू एकदम पता के बात बोली हो दिलकटना डार्लिंग। चल चली, चल। अरे तो चिरौंजी लाल, अब तुहू चलो भइया, घूमो पीछे के लंग। हियाँ खड़ा होइके इनके दुइ जने के रखवारी करबो हद भाई। चलो, चलो, चलो जल्दी। चला खाइया है काका, हम का के ससुरन के रखवारी करी, जौन करिहैं तौन अपने मने भोगिहैं वो का। ए काका, ए, तै रुका ई। हमरे पांड़े भला कहूँ बिलगाने है काका, ये नास कटऊ पता नाहीं का करबे लटियान है, भिनई भिनई निकल लिया है, खाए पिए कौनो जून होते नाहीं है न खाए। काव कह जाई काका, यह मनई के कौनो सुधार है नाहीं है महन। नाही मन फैला, जैसे पांड़े जी बड़े परोपकारी मनई हैं, कहूँ लाग होइहैं, परहित सरिस धर्म नहीं भाई। यह चौपाई के पांड़े जी पूरा पालन करत हैं, कहूँ केहू के मदद वदद करे में लटियाई गए हो, यही से दियर होई गए बाय। नहीं, नहीं, उ तो हम जानित है खूब नीक के कौन मेर का परोपकार वो करत है, लेकिन अब कहूँ देखे हो तो बताओ, चाय नाश्ता के टाइम बाय, दवाइयो नाई खाए बाटे हर में हुआ। अरे नाही मन फैला, तुहू भुलाए जात हो बार बार। जैसे पांड़े जी कुछ साल तक शिलाजीत के रोटी खाइन है, तब अब उ रोटिया जैसे अंदरवा से थोड़ा गर्मी उत्पन्न करथे ना शिलाजीतवा वाली, तब ओकर पहले इलाज करिहैं, ओकरे बाद तब घरे अइहैं, तब वह अंग्रेजी दवाई खइहैं। वनका तू बिल्कुल सोच न करो, चलो घरे प्रेम से नाश्ता पानी करो, अब वह आ जइहैं। ना काका, शिलाजीत के रोटी खाए, चाहे वह आग ली लिया, ओकर नाई दिक्कत बा, खाली मरे न नास कटाऊ, जिंदा रहे बस। गजब बतुआनी तू मन फैला। अरे पांड़े जी उ जीव हुए कि पूरा इलाकवा का अयोध्या पहुँचा दे हैं, तब अपना पहुँची हैं। उनका टेंशन तू एकदम छोड़ दे, निश्चिंत हो जाओ, कुछ मामला हुआ।